ए यार, ए भैया, ए, का करत है यार? का यार भैया? का करत है? अरे यार भैया, बटुई उतारत है, देखा जलावत है, और का कहते हैं, लिट्टी जरत, ओके निकालत है। अच्छा, जल्दी जल्दी करबा यार, देखत है तोहें कुछ पता कितना टाइम होइ गया बा? अरे यार भैया, टाइम आ गया तो का करी बतावा है? अच्छा। अकेला यार सब काम हमार करे के पड़ा तो बतावा। अच्छा, जल्दी करा भाई साहब, देखत है मजे के समय होइ गया, अब 11 बज गया बा है। अरे यार, 11 बजे चाहे 12 बजे यार भैया, अकेले कुल काम करवावत है, का करी बताओ? तू सब ना भाई खाए टाइम पे आवत है, हैं? हम यहाँ 7 बजे से रहता था भाई साहब, खाए भी ना हमें बोला रहे कि आवे बाटी चोखा के पार्टी है, उहे खाए जाए। यहाँ आए के बाद भाई साहब चूल्हा पकड़ाए देहन। अरे यार भैया, जब बनउबा न त खाबे का? अरे यार भैया, बनवे के मतलब थोड़ी हुए कि हम जब बनौते बनौते हमार गांड फट गया, तो हम खाब का घंटा? अरे यार भैया, जब बनबे न करे त खाबे का? नहीं यार भैया, तोहे खियावे के तो खियावा है, समझा नहीं? जब तक बने तब तक खा, नहीं तो भाई साहब हमार गुस्सा लगे, हम चल देब यहाँ से। ऐसन बा भाई साहब, अगर बनउबा न त खाबे का?